जाए बदे रोकत आ, चला ठीक है, ना जाबे। अरे तो का जाबू, जब रोकत है तो का जाबू? अच्छा ठीक है, ना जाबे। हाँ, चला ठीक है। हमेशा मुँह टेढ़ करे रही है। ए, हऊ जौन बुढ़ौना आवत बा ना, अगर पूछे ना कहाँ जात है ना, तो बता दू जाते ही नाम लिखावे, ठीक बाटे? अंटा संटा जिन बताऊ ना, सार बवाले करे, ठीक बा? का दादा? अरे नहीं, जात रहे एडमिशन करवावे। के आई? ए? हाँ। चिंते ना तू? हम तो चिंते हैं, लेकिन के आई? ई के आटे? अरे हमरे दोस्ते के बहिन ही। दोस्ते के बहिन या? और काटे उ का दोस्तवा ना जा सकत रहा है कि? अरे उ बेचा वो कहते भी हमारे भैया बिजी रहे ने, तो हमारे भैया बोले कि जा इनके साथ एडमिशन करा के जल्दी चली आओ। हाँ, उनका पैसा काम रहा, काम लगा है, कहे ना चला जा, सुबेर वाला लिया चला जा, थोड़ा लेट हो गया, एक मारा वहीं जा। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पे। जौन एडमिशन होत बा, सब जानते हैं। कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं। ड्यूटी करता हूँ। जा यार दादा, तू हरदम उल्टा सीधा बोलत रहा। अरे कहा तई ना, अब जा तई एडमिशन करा देब, तू जौन जौन बैंक के भैया से पूछे उछे जिन। अच्छा, यहाँ नरवा में एडमिशन होत बा, पुलक तारा ना, काहे का? जात ये पे बताई कितना ड्यूटी करत बाटेन। हे, अब का होए, अब तो भैया से बताई देंगे। अरे कुछ होए ना, जानती है, हम सब मामले सलटावत है, दूसरी वैसे खड़ी रहा, कुछ बोला जिन, ठीक बा? ठीक बाटे। का बात, तुहैं कनवा में भनभनात है, हमरे समझ के बहरे बाटे। जा यार दादा, अब जानता हमार दोनों जने का एडमिशन, मतलब इनके एडमिशन करवा जाए के बाटे, तू जौन जौन उल्टा सीधा बात समझत है। अब जानता हमार भाई, मतलब इनके भाई ना एकदम हमार पक्का मित्र आटे। हम तो उल्टा सीधा समझत रहे, लेकिन जा बेटवा, जा, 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 जा। चला बेटा, चलते ही तोहरो लिखे पीछे पीछे, क्यों नहीं एडमिशन करे जाता कौनो स्कूले में। जानती है, हाँ? मामला ये सलटा, अगर तू बीच में बोल दिन हो तो सार जान जात बुढ़वा। सही कहत है आप। देखा कैसे कैसे बात बोले, समझ कहत बा, जा बेटा। और आवा, चला जल्दी, चला। का अंशु बेटवा? जय राम। जय राम, जय राम, जय राम। हाँ। और कमवा पर से छुट्टी हो गई? कौन काम? अरे पता लगा तू कहाँ कामे पे गा है? हम काम हम ना करी, ठीक है? हाँ। तू कहाँ जाता है? तोहार बहनिया कहाँ बा? माँ बहनिया? हाँ। घर है और कहाँ बाटे? घरा बा? तो? अच्छा, तो का तू केहू साथे पठे नाहीं ना? केहू साथे? हाँ। हम तो घूमत रहे, केहू साथे ना पठे ही। रबिवा कहाँ लइके गबा? कौन रबिवा? अरे उहे परवा वाला। उ तो अपने घरे होई ना। वो हमका रास्तवा मिला रहा, ओसे हम पूछे लागे कहाँ ई जात बाटे, तो हम दोनों मिला कहता जाती एडमिशन करावे। एडमिशन? हाँ, कहाँ दोनों मिला एडमिशन करावे, पता न कहाँ ये नहरवा कोरिए। माँ बहिनी बा हूँ? हाँ। कौन ओर गए हैं? वही ओरिया गए हैं। चल देखी तो। चल। चलो। जानती है, हाँ? अपने गाँव के सबसे अच्छा ब्यूटी पार्लर तोहका लिया चलती है। देखा, का लिखा है? साक्षी ब्यूटी पार्लर। अच्छा, वो फेशियल वो हो गया है ना? अरे, एक नंबर सब हो, जोन जोन कहबू सब होए। तब चला, ठीक है, जल्दी करा लेकिन। चला? चला? जल्दी जल्दी चला। ए, नहीं बुढ़ऊ दादा हन का? अरे नहीं है। ए दादा। का बा बे? अरे यार, देखा हमरे मलकिन के ना। हाँ। ई तोर मलकिन हइन, कौनी ओर से मलकिन हइन बे? अरे देखते हैं का है ना यार। अच्छा, इनके का का कराइबे का है? वो कहते बुढ़ऊ दादा, हमें थ्रेडिंग बनाए के रहा, फेशियल कराए के रहा और चूड़ी लेके आए, झुमका। अच्छा, ई बतावा, तोहरे मोतिये बिंद भई बा का? का कहे बे? अरे, का कहे ना, तू दिनों में सोवा भाई, रतियों में सोवा, तोरे दुकान रखे कौन फायदा? बकलोल, पहली बात तो तोका के कहे से अंदर आवे कि जानता है? हाँ। महिलाओं के लिए है ई। महिलाओं के लिए? हाँ। अच्छा, चला, ठीक बा, चल, चल, बाहरे चल, अरे बाहरे यार, चल, रुक बे। चल, बाहरे, बाहरे चल। चल, बाहरे चल। का पहले, बा दादा? पहले यार देख का लिखा है। का लिखा बाटे, हमें ना पढ़, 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 पहले का पढ़। पढ़े होई तब न जानी। पढ़े ना आया? ना है। यहाँ केवल महिलाओं के लिए है पागल, लेडीज के लिए नहीं है, जेंट्स के लिए है। हरामी। लोल ससुर ना समझ में। आवा तो का, का चाहिए अब बतावा। हम तैयार है, फटाफट बताओ। कैसन जेंट्स लेके, महिला के तो जेंट्स रंग का चाहिए ना, हम तो महिला रे। अरे बाबा, फेशियल तोहके करावे कि ओका करावे? हमें करावे। कैसे कैसे हाँ, तो ओका करावे के है ने? जल्दी करा, हमें लेट होत बाटे। तोका लेट होत बा? हाँ। तो आवा बैठा फिर। बैठा दे। आवा। हई देखा, एकदम तोहरे एकदम फिटिंग के आए, बहुत कलर मॉडल है का दादा? हाँ? एक ही मॉडल है का? अरे पागल, एक ही मॉडल का 72 मॉडल रखे ही। यही वाली जानती है? हाँ। एक दाएं पहन लेबू, जौनी के जाबू, चार लौंडा तोका हमेशा देखत रही हैं। सही में का? का समझत हू पागल तू? तब यही पहिराए देता। अरे और कलर बा, कलर के कमजोरी जिन समझा, कलर बहुत रखे। दादा रखे हैं तब। जवन इच्छा कहा तोहका तवन बतावा, ऐसी बात ना है। कर क्या रहे हैं? कहा रही? हाँ। रेड वाले में ये ब्लैक वाला ब्लैक पहिरे होता तो गजब लागत बुढ़ऊ दादा। तो यही पहन ले। हाँ, तो यही पहिरावा। अच्छा। ला, ये मिलाई के पहिराया। ठीक बा। वो कहत है, तू अकेले ही रहत है का? अकेले ही रहबे करी थे, जानती है। मैडम वैडम ना है का? हमार मैडम रहिन ने, हाँ। दूसरे के लगे भाग गई। अरे दादा रे, ये का बताई दी है? सही कहत है। ओकरे औरती एक हम फेशियल करत रहे, हाँ। ओ भैया बहरे खड़ी होई के ओकर सिस्टम मिलाइन, ओकर लगे फरार होई गई। अरे। हाँ। बड़ा दुखद के बात बा। का करी अब, अब तोहन सबे यहाँ हिम कमा खात ही अपन बीचे खड़े, हम इतवार मंगर चला जाई थे मिले। अरे कहाँ? अरे वही से। अच्छा। अब यार करत डाली। अरे दादा, रच के आराम से डाला, कलइया हमार बहुत नरम बाटे, नहीं धस हस गया तो। अरे बाप, हमसे दर्द न सहल जाला, तनिक तेल लगा के डाला। हमसे दर्द न सहल जाला। हड़बड़ा जिन, जवन जवन चीज मार देब ना, हमेशा गप गप सरके। अगला टेंशन जिन ले। ना तो जरी पिरात रहा बहुत। अरे तू टेंशन जिन ले, अब डाउब ना तो का एहसास ही न हो कि तोहरे काम का भरे में चली गई। अच्छा। इतना आराम से चली जाए ना, तोहू का जानबू गप से कैसे सरकी ने, गपा गप सरके। वो कहा थे ललकी ना मिले, कम अच्छा लगा। अरे पगला, ललकी उड़ाई देता है, हड़बड़ा जिन, अब तो तोरे काम गप। अरे आराम से रच के। अरे तनी के जानत है, ई जब जितना ही कल्लात ना उतना ही जानते सबको पसंद है आवत। अच्छा, अच्छा। हाँ, तो कमवा हम कैसे कर? अरे आराम से बुढ़ऊ दादा। अरे पगला जिन, तोरे तनी नाजुक कलाई बे कि का बताई, बिना सरकाए ससुरी सरकती बा। अरे ये का कहा थे यार? देखत है। लागत बा गजब बुढ़ऊ दादा, लेकिन हरियर का नाई ना आया। हरियर का ना दी? और का? जवन जवन तोर इच्छा का है, तवन तवन हमसे डलवाई ले, हम डलवाई खाली, हाँ, पहिनवाई खाली नहीं। ई जानत ही वहाँ गाँव थोड़ा में जल्दी करा, फेशियलवा करे का है ना? अरे बस जल्दी ही करता ही, हड़बड़ा जिन करे जा हो। लई आवा। चढ़ली जवनिया में, हाय हाय, अरे चढ़ली जवनिया में रोज करे टाटा। हाँ, हाँ, बहुत पहले गावत रहे, तनी छोड़ दे, अब ये तनी गला बैठैला। अच्छा, हाँ। तब गावा रचिए, मऊ सुन ले। अरे चढ़ली जवनिया में रोज करे टाटा, जान मारे गोरकी हटा के दुपट्टा। अच्छा। और का? और पहिनाई? अभी कहीं न पहिने बा का? इहो में डाल दी। हाँ। लड़ाइला अखिया हे लौंडे राजा, लड़ाइला अखिया हे लौंडे राजा। चुप रहा ना, हमार बॉयफ्रेंडो सुने तबे आई गया अंदर, कहे का उनका ससुर के अंदर ना आवे दे, टेंशन मत ला, उनका बताई दे है कि अंदर देखा लिखा का बा, बाहर पढ़ा का लिखा बा। अच्छा। हाँ, तोहरे का तब धीरे धीरे हम नौबे कर, टेंशन काहे लेती है? नहीं, तब फेशियलो करे एक बार। ए यार, बस फटाफट तोहरे कहे ना आए ना कि तोहर फेशियल करे ना आए, लेकिन तोहरे के बड़ा मुलायम बाटे, हमका डावे में बड़ा मजा आवत है। का? अरे चूड़िया पगली, और का है? अच्छा। लेकिन तोहरे कहे में गपा गप जाता है। तो हमार हथवा बहुत मुलायम है। हाँ। अरे बाप रे बाप, इतना मुलायम तोहार बाप, विश्वास कर ले, सटा सट चलत। आउ डाई का है? अरे गजब लाग बुढ़ऊ दादा, गजब तू पहिराए है। और अब फेशियलो हमार कह देता जल्दी से, नहीं तो भैया कहे कि इतना लेट काहे होत बा। कह देता जल्दी से उठा। अब अजबे के रूप तोहर गजबे सूरतिया छिपवलू न हो, गोरी हमके दीवाना बनवलू न हो। झलके बदान तोहर कहवा से कुरती सियवलू न हो, गोरी बुढ़ऊ के दीवाना बनवल। फेशियलवा कराबे का? अरे पगलिया, आवा, आवा। चला, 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 जल्दी से करा। आवा, बैठ, बैठ। बैठा, बस धना धन तोहार एकदम। आया, इधर ये सोए, उधर ये से। अरे रुक जा, पहले अगवा मारे देबू पगलव की। टेंशन काहे लेत? हम अगवा से कइ लेत, अगवा से कइ लेत, पछवा से कइ लेत। पिछवा से करा। हाँ, तो पछवा से कर दे, आँखी मुने रहा ना, अंदर जाए। का मुलायम गाल तनी बाबा। आराम से नहीं तो। अरे बपाई रे, जानत है तोर चमड़ी उचर जाए, जितना मुलायम, मुलायम गाल। हाँ, तो आराम से करा। अरे बाप रे, गाल दुनो गुलगुल्ला, देखा चढ़ल जवानी रस। ई गाओ तो फेशियल करता है तो गाना अरे बाबा, याद आ जाता कौनो चीज अपन बक्का हाँ, तो लागे। जल्दी से करा। हाँ, तो करा तो है ना। गाल गुलाबी चाल शराबी, गाल गुलाबी चाल शराबी, मस्त जवनिया वाली से। अच्छा, चुप रहा, जल्दी से करा, नहीं तो हो गइल बा प्यार ओढ़निया वाली से। हाय हाय, का मुलायम गाल बा, अजबे के गाल बा बाबू। हाय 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 हाय। अरे का कहत है? पगली, ओका सेटिंग मिलावत है ना, ई जौन फूला बना, हियाँ ज्यादा कैसे कैसे लोग रहते हैं यार। हमारा एक सही करता है। सर, तुम तो पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, पता है। समझ न पावे कैसे कैसे तोहार गाल हम मिलाए हैं। जानत ही एकदम जीवन में याद करबू कौनो तो ओका ब्यूटी पार्लर वाला मिला रहा। हाँ, ब्यूटी पार्लर। हाँ, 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 उहै, उहै, उहै। वह जानती हम तनी इंग्लिश कमजोर रही, लेकिन खोल के बैठा ही आपन। चला पहले समोसा वमोसा खावा जाए। ए प्रधान। वह देख बैठा बा सार, वह लइके आए बा। हियाँ बैठा बाटे। हाँ, चल देखी तो। चल। चलो। पता नहीं कितनी देर लगत बा, कब आए, 1 घंटा से बैठे बैठे परेशान होइ गए, निदियो लागत बा। रुको जरा, सबर। या पूछा ही से। का बे? का करते हियाँ ते? आ? बताओ, बताओ, का हंसत है सारे? हंसत ना ही दादा, कुछ ना है। कहाँ गए ऊ? कहाँ गए? एक बहिन क्या? वो गए, उनके नाम लिखवा दिन गए। नाम लिखवा दे। काहे नाम लिखावे पठे रहे? हम ना पठे प्रधान। पूछा सारे से। कहाँ गए बे? वो नहीं जाने, वो नहीं, पूछ ले भैया। कहाँ बाटी? हाँ? कहाँ बाटी? वो गई, कब्बे घरे गई। तो हियाँ तोर का बा, हियाँ का करे बैठा है? हम यहाँ ही दुकानिया पे थोड़ा सामान लेके रहते। कवन सामान ले आवे देखावा? अबे लीन ना। ये गड़िया पे सोवत बाई। प्रधान? हैं? ये तो ब्यूटी पार्लर हटे यार। हाँ। चलते ही चेक करा जाए। बोल, बोल, कहाँ एडमिशन करवाए है? उनके दादा एडमिशन ब्यूटी पार्लर में कराए। रुका दादा, रुका, पहले देख ले, एमा का लिखा बा, पढ़ा पहले। हम ना पढ़ पाइबे। ना पढ़ पउते? केवल महिलाओं के लिए। हाँ, एक जने दादा बाटे न, हम बहरे कह देहन। रुक जा, बुलावत है। ए दादा, दादा हो, ए दादा। चल। वाह, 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 चल, चल। मन करे सिलावट पे लोढ़ा से, कुछ की जवानी रजऊ, कौनो सवती संग कटो तोड़ा चानी, लगा के मच्छरदानी रजऊ। या देखा। करे तोका अंदर कहे रहे मत आ, बाहर, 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 बाहर। सुन, सुन, पहले सुन, शांत रहो। तू के है भैया? प्रधान, मार, मार। अरे भैया, काहे के मारा था? पूरा खर्चवा तो हमारे नंग का झेलत ही। तू झेलता है? हाँ। हम का करते ही? घंटा खोलते ही का? अरे का बताई, हम और झेलत ही कुछ। का ई सारी झेलत बा? करे। कहीं उनके सारे तू का झेलता है? कहीं बुलाई से? ओ, हम कह रहे थे कि जाए काम रहने, आवत रहन, हम कहे आवत चली हम तू। हाँ, सही कहा, ये सही कहने, लेकिन तू सब हमें मारत है, बहुत गलत काम करता, जान ले। का करे, मारत। केहू के साथे आदमी अच्छा काम कर दे, तू सब मारत है। अरे, तू करे जा बैठा, हम तोहर करी सब। ए, सर, ए, सर। ए बे, हमरे दुकान में हमसे कायदे से बात करे, ठीक है? तू बैठा हो, हमार कस्टमर आ गया, तुझे भड़कावे हाँ, बैठा। भैया, इनका कौन भैया है? हमार भैया है। अरे बाप रे बाप, हमका का पता जी कौन रहा ससुर फिर लंगुड़वा जो ना। अरे का ये सब गावा जाता सारे? अरे यार, गाना गाए थे, हमार दिल बहलाए थे, आदमी जो है टाइम पास हो गया उनका सबे का। सारे आज के बाद यहाँ केहू दिखाई ना चाहिए। के कहे के ना दिखाई यार, तोरे कहे के ना दिखाई का? ए। तो ये का बाटी गावा था सारे? अरे यार, फेशियल सिलवट पर लोढ़ा थोड़ा। अरे यार, फेशियल करत ही आदमी के दिल बहलावा जाता। अच्छा, लड़की पर दिल बहलावा, मारा सारे कंबल फाड़ी। तू फेशियल करी का यार, उल्टा पुल्टा बोलता है। मारी का रे? पता न कौन ब्यूटी पार्लर या यार, मन से दो बैठत ना। था, हम रिपोर्ट कर दे, बचाई ने, चला जावा बेल। प्रधान? हमरे दुकान में घुस के तो तीनों जने मिल के हमारा घर लूटे। चल बे, समझे? इज्जत के बाद या बहन बिटिया लेके चल कल्ले से। अगला दिन हम बिहान रिपोर्ट लिखाई थे। अब पूरा जितना जने आए यहाँ तोहार बहिन तक जाए। हम ना बंद करवाए थे तो बताया कौनो दिन चला गया। अब तुम्हारी दुकान में धमकी दे।